10। का भाई लंबाई? लंबाई नवा बाही है। अच्छा। वैसे एके जो ना तुरपइयो कह दे है। काज बटन कइ ले, जान ले टेलर है बा। चला सील दे रहा। सुना था? कहाँ गया? तने खिया आवा तो, काम बा। का बात है? का करत रहा? अरे का कुछ करत रही तब है का? तनिक देख के कचर ना दे। तू तो इतने जल्दी बुलाओ, का करी जल्दी जल्दी? हाँ, तोका घूमे के सिवा और कोनो काम ना रहत। तो का करी, घर में बैठे रही दिन पे? नहीं, घर में ना बैठा रहा, ठीक बा, कोनो काम धंधा कैले करा। या बा हमार ब्लाउज। हाँ, तो का करी, का पहन ली? का दिमाग खराब बा? नौटंकी में नाच करे जाबे का पहिन के का? वैसे कहते बाटू, या बा हमार ब्लाउज। एका लइ जा सिलावे बिना दइ द्या। हम ब्लाउज ब्लाउज लगने जाब सिया, बताओ क्या? चली मेहरारू ब्लाउज ढोई सिया बिना। अपने ना सी सकतू ना, अपने दीदी के सियाए लेवा करा। हाँ, जना तोक सिलाई ना देख होए ना दीदी के सियाए ली। हाँ, हम सिए लागब तो तोका और सुपास होई जाए। हम सियब उअब ना, ठीक बा, हमका 36 ठी काम रहत, लइ जा टेलर के दइ दा, और जैसे नाप बा कह दे, ऐसे सिए सेम टू सेम। हम टेलर के जाब ना, सब मजाक करत हैं हमसे, कहिए या मेहरारू ब्लाउज ना सियावे। हम कहते उनके मेहरारू ना बा, अपने मेहरारू के ना सियत होइए, तू बोल ना सकते, कब तक शर्माबे तू? कबो होशियार बना करा, तोका सब उल्लुए बनाए रहत हेन। चला ठीक है, ढेर के जिन सुनाओ, लाओ, तो जात है। हाँ, जैसे नाप बा, कह दे ऐसे सेम टू सेम सिए, आ नहीं तो उनके मूड़ एक बार झाड़ देब, जैसे तोरे मूड़ एक बार झड़ गए बा। अरे हम बताए देब महारानी, परेशान जिन हो। अब हमका 2 दिन बाद चाही, नहीं तो जाए बा। हाँ, हाँ, ठीक है, उनका बताए देब। सिलाई दइ दे, हाँ, ठीक बा, हमरे भरोसे रहे जिन। अरे पहले सीहे तब सिलाई दे दे, तो सब ही बेवरा तय कर देत क्या? अरे वो सी देइए, जब सिलाई उलाई देबे ना, जल्दी सी देइए ना, सीते ना, टेलर बहुत चतुर होते हैं, कहीं जेकर सिलाई मिलत बा, ओकर पहले सीअब हम। चला ठीक है, जाते हैं। और जल्दी लौट के आयो, घरो काम बाटा है। तनी लंबा हाथ चलाए जा यार, आजे देऊ कहा एका। अरे का लंबा हाथ चलाए, देखा ता सीए ग्राम दूसर ई वाला सीधे ई वाला खोलत है ये। अरे यार, ऐसे काम करबे फिर कैसे चले यार? अब तू जौन आटे, जौने दिन देख रहा, तू ही दिन बैठाए देबे, एक आध दू दिन सुबह ना दे पाउबे। यार, तू बहुत ज्यादा यार बोलत है। का बोली बतावत है, जल्दी जल्दी काम ना सोच बनत है। अब कहो, हाँ। ऐसे तुरपाई कीन जात है। अरे एक नंबर तुरपाई करते, जौन जौन डांट मारते ही ना, एका तो बताई न पाइए तुरपाई भे बा। अरे यार, इस तरह डांट डूट नाहीं मारा है, समझा ना, ना, एका सही ढंग से पहले करा। अरे भैया, करता यही, अब बता, बता, लेट होता है तो हमरे ऊपर गुस्सा उतरबे। गुस्सा वाली बात ना है ना यार, आजकल वैसो धंधा जो ना डाउन है। जय राम भाई, बतावा। का भाई हो तो है? अरे का है भाई यार, खुल के बताओ यार, हमका बताओ तो चेला है का, कुछ नहीं पता निशा है। का खुल के बताओ, मेहरारू ब्लाउज लाया सिया। अरे तो यार, हमें शर्मात का, हम तो लेडीज टेलर वैसे वही देता, ब्लाउज उलाउज देता, टंगा है यार सब सीसी के। अबे मैं शर्मा वाली कौन बात यह है? है मुल्लावा? उनके कान में भुसकत आए, कबो एक्को ठी सिलाई करे यहाँ? अरे नाही, सब तुहिन मार सीसी टांगे हा, हम तो एक्को करे नाही ना। अगर तुरपाई काज बटन ना करी तो एक्को ब्लाउज सही टाइम पे दे ना पावा। अच्छा। हाँ। ए, इधर आवा यार, तू बताई। हाँ, तो टेलर। हाँ। ये आटे ब्लाउज या अस्तर है। चल जे। अरे यार, एकदम पागल है का यार? करिया ब्लाउज हरा अस्तर कैसे चले यार? एकदम मुड़बका है का यार? अरे अंदरवत रहे यार। अरे अंदरवा यार, बहरवा हमसे नहीं मतलब, हम सीधे नाप लावा बस। कहो। हाँ टेलर। हमका लागत मेहररुआ इनके नागिन ओगिन है का? पता नहीं, नहीं जाने। आओ क्या टेलर? अरे मेहररुआ तो है नागिन ओगिन है का यार? जवन भाई साहब ब्लाउज के कपड़ा है साला नागिन फेल रहे पहन ले। अरे नसिए को ते मुँह ते ढेर कमरे में रहो, नागिन और नाग ना बनवा। अरे भैया नाराज वाली बात नहीं है मैं यार। अरे यार हम दूसरे टेलर दे देते, ठीक है ना? शांत रहा, लाओ, लाओ, नाप निकारा, नाप निकारा, नाप निकारा, खट से नापी फटाफट। सो भाई, बाजार डाउन ही है। देख ले, यही नाप की मॉडल बने। 1 मिनट ऐसे रुका रहा। कहो, इन्हन बीचे देखात नाहीं रहा यार, हमका लागत कतौ अंते सियावे लाग रहा का तू? मेहररुआ रोक दे रही, घरे बाहरे ना निकले। कहो, काहे बिना हो? अरे यार, तू ज्यादा नहीं बताओ, बता देता ही। ज्यादा ना बताओ, थोड़े बताओ, इनके काहे के मतलब। हाँ। यार, छींक देबे फिर काम ना हो पाए। छींके ना, खोंखी आवत जा यार, खोंकबो ना करी। अरे तो यार, एक दवाई ले यार। ऐसा टेलर है भैया, घाटा बढ़ी नाप देंगे ना, कपड़ो छोट पड़ जाए। अरे यार, कब घाटा बढ़ी नापे है यार? अरे पता ना कै ठी नापे, हम जौन चटकी धर दे काम चलावत है तू। तू यार बहुत लंठ है, एका जान ले। धागा तनिक अच्छा वाला लगाया, जौन टूटे उटे ना सिलाई जल्दी। हाँ, एक दाँय पहने के बाद भसक जात भैया, जब धागा चेक करा। ओ टेलर। अरे शांत रहा यार, धागा चेक करा यार, एक नंबर है, कंपनी के धागा लगाई भाई। 10। का भाई लंबाई? लंबाई ना बा, बाही है। देख ले, गला इतना रहे खराब दिन के। अरे यार, तोहार गला हम काहे खराब करब यार? हमार ना, ब्लाउजवा के यार। अच्छा तो हाँ, एका नापत है यार, तू शांत रहा ना यार भाई। शांत था ये ही। कहो भैया, तोहार मेहरारू एक बुलडोजर यार। का कहे के मतलब तो है? अरे यार, 80 इंच चौड़ाई आवत है। अरे यार, जौन तोहका नपवा दे, वही नाप के बनवा, बुलडोजर और क्रेन न बने हमारे पर, बता देता ही। ठीक है। चश्मा उश्मा उतार ले भाई, काम आता ही ना, सिए के ना हो मूड में हो तो। अरे शांत रहा यार। ये बिना माना होंगे ना रे यार, गाँव के टेलर के पास। ये नहीं कहेन कि हमरे गुरु के सियावा, तो हम आए ही। हे भैया, मैं कहते लेके चला चले। हाँ, तो लाओ तो। अरे यार, रुकते हैं यार, काहे नाराज होता? 20 रुपये सियाई कम दे। अरे यार, दूसरे गुस्सा हमरे ऊपर उतारत है यार, वैसे उल्टा सीधा कामे करत है तू। अरे यार, जौन साइज दे बाटे, वही साइज के सिए गए इनका। अब बताओ तो हम बुलडोजर रखा हुआ। अरे हो जात यार भैया, जानता है। अरे खवाए पिए तो मोटान नहीं है, कैसे तू जानता? का खवावत है? यार, जौन करता हुआ कैले, काव खवाए, काव ना, सुनवावा जिन हमरे में। चला ठीक है, कै तारीख का चाही? 3 दिन बाद। 3 दिन बाद? वैसे तो भाई काम बहुत ज्यादा है, चला दई देबै, कौनो बात नहीं। काम है, एको ब्लाउज आए ना, मतलब काम बहुत ज्यादा है। चार ठो के ऑर्डर हम लेने, तू का जानता है? तब का एक महीने चल रहा था काम, मद्दा चलता मत, ओ हो हो, ई मतलब पाँच ठे जौन धरा है ना? पाँच ठे ना है, हमारे पगार देखो तो काम मद्दा चलता है, नाही तो ठेलम ठेल मची यार। अरे शांत रहते हैं यार, चला ठीक है भैया, हो जेतो है। हम जात है लेकिन सही से मेहरारू के अपने भेज देब, दे देब। अरे यार, देखा, अब तोहरे मेहरारू के हिसाब से भाई, हमार तीन ठे रील खर्चा होए, तीन सिलाई मारे परे भाई, ना तो फिर कपड़ा उचरिए, जानता है। चाहे तीन रील लागे, चाहे 15 रील, हम देब सिलैया 150 तो का, ठीक है ना? हाँ भैया, हाँ, 150 दे, हाँ, ठीक है। ब्लाउज सियाओ दे, तीन ठे ना सियाओ तो है कि तीन रील था चुक जाती है। चला ठीक है, तू काम करा। रीलिया देबे तो काम करी कि रीलिया खतम हो गया। अरे यार, तू रील लगावत हा कि चबात हा हो? अरे जौन खराब हो ओकर तोड़ के बहाए नहीं। देखा कौन बैठे? ना बैठे, दूसर दे। कहो, खराब भा तोड़ के बहाए दे। का करी? अरे यार, ऐसे काम करबे तो यार हम बिकाए जाब भाई। अरे बिकावे ना, परेशान ना हो, 150 रुपया भाई कमवाए ना, अपने गाँव से मनई बोलाए रही है। नहीं, नहीं, अपने गाँव से बोलाए रहे, एकदम रहन खटखट। हाँ, जयराम भैया। भैया, हमरे भौजी के ब्लाउज सी उठा? हाँ, हाँ भैया, सी उठा है। कौन वाला पिलहकत रहनी है शायद? अब हमका ना पता, हम जौन रहा हो। रुक जा, देख ली। हाँ, ये यार। लावा। अरे तो भैया, सिलैया। अरे देत है सिलैया 100 रुपया तो। 150। भैया, 150। यार भौजी, हमरे 100 रुपया दे, कहीं और टेलर से हम बात करें। अरे यार, का हमसे बात करे यहाँ यार? अब पता ना ले, 100 रुपया दे हैं। लावा, 50 लिख देब, हमका का? हाँ, लिख दे, हाँ, अगली बार देखा जाए। भौजी के ब्लाउज अंखड़ बंखड़ दे, देखत जे सियइहें, ओए ना अइहें, ओए ना अइहें, कबो लग जाए, भेज देइहें केहू न केहू का। 50 रुपये चली गए। अरे तो हम का करी, तू छोड़ा व्यवहार में, हम तो 1 रुपया ना छोड़ब दिहाड़ी में अपने। ठीक है, तनी मशीनिया के तेल दे, जब फस फस चलत या, देखता धागा काटत या है। ये बताओ मास्टर हम ही तू? अरे तो मास्टर तू है, एकर मतलब नहीं ना कि सूखे धूखे रखे दे रहा। अरे यार, मशीन हमार, चाहे हम तेल डाई, चाहे ना, चाहे जैसे सी, हमका है तो का। हाँ ठीक है, आज चलती है भैया, निपुर जाए कमाया घंटा। अगर निपुर गए ना तो तोहार काली जबान ही काली कैंची से काटब। अरे चला, करिया मनई अपनो हाथ। कहते मास्टर। हाँ। तनी कीम धागम। अरे रुक जा यार, हम सोझाना लगाओ तो ये बे। मास्टर। हाँ। तनी की धागम सुई डाल दे तो। यार, इतना ना कह सकते, चश्मा तो लगाया इतना बड़ा। अरे, कब डालत तो वही जाते ना बा। रुका रहा, अबे सोझाना लगाई। हाँ, लावा। ले। कहते मास्टर, वैसे एक जो ना तुरपाइयो कह दे है। अरे मास्टर, रीलिक धागा आटे, कोनो लॉलीपॉप ना जौन चूसत परा। यार बोल धा निकल के यार धागा है से। अरे अच्छा, डाल दे, डाल दे। और तू तो है ऐसे चरता रिकिम का मुंह बनावत है, बिलरियन खान ऐसे, ऐसे। बोले जी ना। ए टेलर। अरे देख के गोड़वा चढ़ी चली आवत गया है। ऐसे फैला के बैठे या का करी हम? अरे काम बताओ, काम। ये स्वेटर के बाजू कस दा। अरे वो मास्टर ही बतावा, इनके अब कौन पाला घेरे बाटे, जोन आटे आए बाटी सूटर के बाई कसवावे। ठंडी गए एक महीना हो गया। टेलर है कि तू है ही बतावा अब। एकदम सही बात, पूछा इनसे। अरे हम आऊ आई, काज बटन कर ले, जान ले टेलर है बा। चला सील दे रहा, पकड़ा। हाँ, मना सिए बा। तो कौन टेलर आया ये? शांत रहा। 50 रुपया लागे। 50 रुपया? एक ही बजुए कसौ बस रच किया इतना, इतना कसौ भी आई। अरे हाँ, कथरी स्वेटर ले आए हैं, हमार मशीन निपुर जेत का हो? अभी कथरी तो जौन हो, स्वेटर तो कथरी ने रहे ना, मोट रहे कि पातर रहे? हाँ, तो हम ओका सीन न पाऊ। सील दब चाही जैसने। अरे एक काम कर, परसों आओ, ले जाओ। चला, जा। परसों ना, हमका भाई तुरंते चाही। ना, तुरंत तो ना मिल पाए भैया, ब्लाउज फंसाए पड़ा है, जो ना तो है ये स्वेटर हम कसी। ब्लाउज जल्दी में सील दका। 50 रुपये दे दे, तुरंत भाई काम हो जाए बिना कहे। 50 रुपये ना लेके आई हम। एक काम कर, अरे तो पकड़ा। मुँह लेके आए हा पहिया, जानत ना ना, काम करावे जाते पैसा लागे। तो सील दे, लिख लेंगे, बाद में ले लिए ना। 50 रुपये बता देता हम, बात जैसे सब लोग बांध चलत रहत हैं 50। उहे निहार या जैसे तोरे बाप के यहाँ खाता चलत रहा है ना। ले, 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 ले। अरे बाप के चलत है ना। अरे बाप के नाम ना ले, बता देते तो। अरे शांत, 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 सी देता है, सी देता है, लाओ, लाओ, लाओ। ना लेता, यो गिर गिर पड़ता है सब, खिला रहे हैं। अच्छा, एक काम कर, 10 मिनट ही बैठ जा। जैसे दुकान लगाए बाटे। ना अरे तो का भाई, मेला या? अरे मतलब ऐसे गिर पड़ता, अगवा रखे, पिछवा रख ले, अच्छा भी ना कहते ही। अरे हमार मर्जी, हम चाहे जहाँ रख ली। लड़ाई खोए भाई, तो एक काम करा, लइके जा। नहीं, नहीं, सील दो, कुछ ना कहा, कुछ ना। बहुत आजकल जमाना खराब हो गया।